लेकिन एक बात क्या है, हाँ। फ्री के पाए जा दारू, तू खूब पेलम पेल मचाए रहा था, लेकिन आज हमका तू कई महीना से कहा था, तोका दारू कल पियाउब, परसों पियाउब, ऐसे करत करत आज 6 महीना से ज्यादा होइ गया, दारू पियावत नहीं है हाथ में। अरे यार, तोका हम दारू पियाउब यार। अरे का पियोबा, पैसो रहा तोहरे पास? चाहे जहाँ व्यवस्था करके आओ, तोका पैसा लेके तोका हम दारू पियाउब यार, लेकिन जानता है, दारू हम तोका पियाउब तो पियाउब हम। चल, देखी थी आज तोका, लेकिन आखिरी बार पियावत है, एकरे बाद कल से तू हमका पियोबे, अगर ना पियोबे, समझ ला, हमार तोहार दोस्ती खतम। दोस्ती खतम ना होए देब, समझे? विद्या कसम बतावत है, दोस्ती खतम ना होए देब। तोका हम काल दारू पियाउब, हम चाहे जहाँ से पैसा ले आई, चला, लेकिन काल तोका हम दारू पियाउब। हाँ। आज हमका पियावा बस। और याद करे रे, आए, का बोला? याद रही, याद रही। ठीक, ठीक। लेकिन एक बात यो जान ले, हाँ। एक क्वार्टर ज्यादा ना लेबा। एक क्वार्टर ले, वो हम आधी तू पीबे, आधी हम पीबे। का यार, क्वार्टर लेबे यार, जाने यार, अब आज पियोबे, कम कम आधी ले लेते, अब हम क्वार्टर में ताई तनी पीबे, कुछ समझ में नहीं आई यार। चला। तोका काल हम तोका खंभा कहबे पियाउब, तोका जौन कहबे तोका हम पूरी तोका दो तीन खंभा खरीद देबे, लेकिन कल तोका दारू पियाउब। चला ठीक है, ले लेते हैं, लेकिन आज आखिरी बार, हाँ? ठीक है, ठीक है। यस। बहुत कड़वी है रे। नहीं, वो मिलाओ यार, हमार जनात नहीं है। नशा हो गई, जानता है तोका का ही है। नहीं, वो मिलावा तो हार्ड वर्क बनावा तगड़ा। ला, हम बना देते तोहार, लेकिन हमका न कहा बाद में। अरे यार, ऐसा दारू पिया, जब तक चढ़े ना, तब तक दारू पिया, मतलब का? तो यार, ले अभी जौन देखो। अरे यार, बताया तो अधीरे लेते हैं यार। हाँ, तो ले ना। ए दादा, एक ही अधीरे जाए बीघा। पैसा? पैसा दे। कितना बा? 310। 310। ले। लड़के, कै क्वार्टर दारू दे? 150 दे। 150 पूरा है यार। नकली दारू सारे बेचत ही का है? चढ़ी नहीं रही। जाने, हाँ। अब ये बैठ के मार ले यार, अब देखे बाद बर्दाश्त नहीं होता है यार। हाँ, चला बैठ जाओ। चला बैठ ना यार, सब बात तो ठीक है यार, लेकिन यार गिलासवा कैसे मारबे? अरे गिलासवा का कहता है, इसे खोल के मारा जाए दोनों जने, यहाँ बतावा था। अरे यार, जा लेके आओ 10 रुपया की। हमरे पैसो हमरे कहाँ बा यार फिर? अरे यार, बतावा, 310 रुपया दारू खरीद ली, लेकिन तू अरे यार। 4 रुपया गिलास नहीं यार, बाप। पैसवा 50 रुपया हो जाए तो हम लोग का काल दारू पियाउब यार। जाए थे नमकीन उमकीन, सिगरेट उगरेट ले आई यार, सब चीज। चुराई कई दे। ला, लेकिन 50 वापस कई दे हम। ठीक है, तो 50 वापस कई देबे हम। हाँ, जा लेके आओ बर्तन। ठीक है। कट सिगरेट ले, चार ठीक। जा ले ले, 50 वापस करा, बाकी जा, जाओ, जा। जल्दी आओ। आ गया। आ गया? हाँ, हाँ। ला बनावा। खोलो, कह दिया कि ले सो। ठीक है। आ देखा, सब तो ठीक है, लेकिन कौनो बताया ना ऐसा। नहीं यार, बताओ कैसे ना यार। अरे वो बनवा, तुमको पटियाला पैक बनवा यार, पहले भाई। अरे यार, तू अपन जहाज ना मिलावा, हम अपने हिसाब से अपन बनाओ कि और बताया। बकवास करा, मैं पता नहीं क्या नहीं देता। लगा बंद कर। पानी मिलावा। अपना ना। का यार, तोहे नशा होइगी का? ये क्या पटियाला पैक बनावा? तने के पियउबे भैया, हाँ। चुप रहा, चला। एक बात यह है। हाँ। दोस्ती में दरार डाल देता, हाँ। तोरे नशा होइ गया है, जानते हैं हम, चला। हमरे पैसा नहीं यार, तू हमसे दारू पीबे? बस। ठीक बा, लेकिन हम जानता, हम बोले तोका, हम कल दारू तोका हम पियाओ, तो समझ ले। अबे बे। हाँ। यही से तोका दारू नहीं पियावत रहे, पिए के बाद हम जानत रहे तो तू नाटक करबे। काल हम तोका दारू पियाओ। चला। कल हम तोका अबे यार, तू खुदो गिरत है यार, बहुत गिरावत है। चल उठ। यार, यार, दारू हमका कम पियाया यार। चला। जाने, दारू तू हमका कम पियाया यार। अब भूला ना, कल हमहू पिया होई। कल तोका हम दारू पियाउब, भूला। अरे यार। कैसे यार? ई सरवा इतना तेज तेज कहाँ भागा जात है? ई तो आज मोका दारू पिया कहे रहने का बोलाई तो। कैसे यार? हियाँ आवा। तू कहाँ जात है? तोका कुछ याद है? अरे यार साथी, हमका याद है। का याद है? इहे कि आज हम तोहका दारू पियावे कहे यही। हाँ, तो कब पियोगे तू? अरे यार, यही लिए तो खूब जल्दी जल्दी जात ही, पैसा खातिर हम जात ही, समझे? जौन अच्छा। गपक्के पंडित हैं, हाँ, हाँ, हाँ। उन्हीं के जाते बियाजू पैसा ले। जा बियाजू ले, जा छियाजू ले, हमका लेकिन आज दारू चाहे। तो 2 घंटा बाद तू हमका यहीं मिला। हाँ, हाँ। हम 2 घंटा बाद हम एक अद्धी 2 क्वार्टर, हाँ। समझे, पूरा खंभा लेके आउब, नमकीन गिलास सब पानी लेके आउब। चला ठीक है, देख ले तोहार आज। ठीक है, 2 घंटा बाद ये मिला। हाँ, जा, जल्दी लेके आया। ठीक बा। ठीक। कसो महाराज, ए महाराज। कहू ना यार, सुबेरे सुबेरे पेपरो पढ़े में एकदम आफत कई देहे बा। बाहर निकला। के है यार? कस? पलागी महाराज। खुश रहा, खुश रहा। का हाल बा? सब बढ़िया है महाराज। अरे महाराज, हम बहुत दिक्कत में ही, समझ ला, आपके लगे आए, बहुत दिक्कत है हमका। का दिक्कत यह है? हमरे मेहरारू के लड़का भा है, अस्पताल में भर्ती है, डॉक्टर 10,000 के बिल बनाए देहे बा। डॉक्टर कहा 10,000 रुपया लेके अउबे तबे तोका हम जाए देब महाराज। हमका पैसा 10,000 दे दे महाराज, हम बहुत दिक्कत में ही। झूठ बोलत है ना बे हमसे तय? अरे महाराज, दे देते हैं 10,000 रुपया, हम 10%, 15% हम ब्याज दे देब महाराज, हमका दे देते हैं। 15 के बात करता है, तो ओकर हम 20% न देबे। पूरा गांव ससुर गंधान है, बेवड़ा, बेवड़ा ही पे अपने। हाँ, दारूबाज सारे के बतावत आ हियाँ बहाना। आ जियत जियत ससुर मेहरारू बतावत आ, ओका कहता लड़किया भा है, तो बीमार भा है। तो बहाना बनाए ससुर पैसा तू मांगे आया हमसे, 1 रुपया ना देबे। और जितना जल्दी हो सके, और निकल ले यहाँ से। अरे यार महाराज, नहीं देगा जिंदा यार, तो काहे गरमाता है यार महाराज? ब्याज दे कहा थे 15% दे देबे। ठीक है, जिंदा हम जाते ही। मार गरमाता है, न देख न कोई कहा है। अरे यार महाराज, 40 रुपया दे देते हैं यार, जाने। तेज न मनबे, रुक जा, हम 40 लेके आवत है। एक सारे कहे है गपक के पंडित कहाँ है, ससुर 20% ब्याज दे दे 10,000, लेकिन नहीं रहा बच्चा, बताओ हम कब हो, तब समझ में आई। किडनी की अस्पताल? हैं, ये अस्पताल खुल गया है का किडनी का? अरे यार, किडनी का अस्पताल। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। अरे राम हो, अरे राम हो, अरे राम हो, बड़ा पिरात है। किडनी निकलवाए दिया कि पैसा तो ढेर मिल गवा। अरे राम, लेकिन पिरात है। अरे राम हो, अरे राम रे। अब चल रही दारू खरीदब, अपने सथीवा के पियाउब, बिगड़ के रहा। अरे राम हो, अरे राम रे। बड़ा पिरात है रे राम हो, बड़ा पिरात है। बड़ा पिरात है। अरे राम, बड़ा पिरात है। ए काका, तनी एक ही अद्धी या दो ठो क्वार्टर दे देता हो। एक खंभा लइ ले सब जने, हाँ, ताकि कायदे से पी ले दोस्तवा हमार। लगा के पैसवा दे दे। आइ बिक दे, हाँ, एक अद्धी दे दे, दो ठो क्वार्टर। अरे राम, बड़ा पिरात है। हाँ, होइ गया। एक खंभा होइ गवा। अब चलते हैं अपने दोस्तवा के पियाए देब आज पूरा। अद्धी वो पी ले, आधा हम पी लेब। अरे बड़ा पिरात है, अरे राम हो। बड़ा पिरात है। अरे राम हो, अरे राम हो, बड़ा पिरात है। अरे राम। बड़ा पिरात है। अरे राम हो। यार साला, 2 घंटा तो होइ गया यार, अब तक आइस ना, कहाँ चला गवा? दारू ले चला गा कि यार कहूँ और चला गा? आवत होई, देख ले 2-4-10 मिनट बस। अरे राम हो, अरे राम रे, अरे राम हो। यार, ई सरवा काहे ऐंठ के चला? अरे राम हो। का रे यार? हाँ। ई काहे इतना ऐंठ के चलता? अरे। बैठा, लावा दारू के पैसे बताई। ले पकड़ा, पकड़ा यार मित्र, तोहरे खातिर, तोहरे खातिर जान हाजिर है। अरे जान का राम। इतना दिन पिए हाथ एक दिन। अरे राम, अरे राम। अरे राम हो। अरे राम हो। अरे राम हो। अरे राम हो। अरे राम। का बे, ई पट्टी उट्टी काहे बंधवाया है यार? काहे पट्टी बंधवाया? कुछ अरे लाग का? यार, अरे यार साथी, गए रहे गपक्के पंडित के लगे, लेकिन उ सार पैसा नहीं दिहेस ब्याज। तो? उ सार कहा थे नंबर एक सारे सरबिया बेवड़ा आदमी का पैसा कहाँ देब हम? गए भाई डॉक्टर खिया कि किडनी बेच के आवत ही भाई। हम कहे अपने दोस्त का दारू पिया, किडनी बिडनी माने कुछ नहीं, देखी बेच दे है। तो दारू हमका पिया खातिर यार किडनी बेच डाए? अरे राम, हमारे दोस्त खातिर यार जान हाजिर यार, का करब किडनी रख के यार? तब एक किडनी यहाँ कहे से किडनी सब जीवे 2 साल। चला तब ठीक है। लेकिन यह कहे डॉक्टरवा, कहे कि दारू न पिया नहीं तो किडनी तोहार कभू फेल हो सकत है। लेकिन दोस्त हम तोहरे साथे दारू पियब हम। हाँ। हाँ। तो एक आध पैक देता यार, तो दर्द कम होता यार। रुक जा, रुक जा। बहुत पिरात है। पानी ज्यादा मिला कि कम? पानी कमे मिलावा। अरे तई जा। दर्द जौन बा खत्म करे का है। ले। यार, बहुत अच्छा करे एकदम। जाने साथी। हाँ। तू यार, लेकिन तू साथी जौन बा, तू का साथी दिल तोड़े वाली बात कहि देहे रे यार। अबे का कहे रे? हाँ? तू हमका दारू न पियउबा, त हम तोहार साथ छोड़ देबै। अरे वैसे निकल गया यार, चल त चिंता ना ले। लेकिन साथी, हम तोहरे खातिर अपन जान दइ देब। अब देखी किडनी देहे अही, दारू लियाए किडनी बेच के, लेकिन तोहका हम जान दइ देब साथी। अरे हम जानत ही यार, ते जानत ही। हाँ, लेकिन साथी तू हमार दिल तोड़ देहा काल, जाने काल दिल तोड़ देहा। अरे राम हो, अरे राम हो। अरे यार। अरे यार, हमार बहुत पिरात आए साथी। अरे राम हो। का? अरे पिरात आहे हमार पेटवा। अरे, अरे राम हो। अरे राम रे। कैसे यार रे? उठ यार, कैसे तो गिर जाता है यार, तोरे नशा ज्यादा ही का। उठ, उठ यार रे। अबे उठ यार, ते। Oh no! अरे यार, ये तो मर गया। ए, उठ, ए, कस बे। अरे यार, ये सही में मर गया। अरे भाई, यहाँ भागा नहीं, कौनो हमका देख ली, फंस जाब बहुत तगड़ा। अरे यार, इनके जैसे दोस्त हमार 75 ठे बन जाए, जेका हम दारू पियो, उहो बन जाए, पहले ये भागा भाई। नहीं, जहिन देख ली, फंस जाब बहुत तगड़ा, हमका जेलो जाए।